साहब नमस्ते। हाँ साहब, ठीक है साहब, अबकी जात है। हाँ, जात है। पैसा पास होइ गया है, बस गाँव में जाके देखे का है, ई बगलिए की चौकिए गाँव है। हाँ साहब, हाँ, अबकी देख के आए, पूरा इन्फॉर्मेशन देत है। ठीक बा। नक्शो के हिसाब से घर त ये है सरपंच के। चला देखी। तू ही नहीं है चौकी के सरपंच? सरपंच तो हम ही नहीं चौकी के, लेकिन तू के है? हम बैठा था ही। ठीक है, बैठा है। आया के तू, पहले आपन परिचय दे। इतना मेहनत कइके दिन रात एक कइ पढ़े, चिन्हते ना इन्हें, जयरामो ना कहेन। हम सरकारी दलाल हई, हम चेक करे आए ही तोहरे प्रधानी में 2.75 करोड़ रुपया पास भा बाटे, ओका कहाँ कहाँ तू खर्च किहे अहा, हमका दिखावा। अरे नमस्कार, नमस्कार। अबहिन के जान पाई सरपंच, अबहिन के कुछ लागत है, हाँ, पढ़े लिखे कुछ होत है। रामू, पानी लाओ पहले तो साहब ताई। और बतावा, का हाल चाल बा? हाल चाल तो ठीक है सरपंच, इहे दिखाई दे हमका तू 2.75 करोड़ रुपये कहाँ खर्च किहे अहा? पूरे ग्राम सभा में पूरा कामे काम चलत बा, तोका ना विश्वास बा, चला दिखा देता ही। चला आवा देख के आई। रुका, गड़िया मंगाए तो चल जाए। नाहीं सरपंच, गाड़ी लाई हम आपन, आवा ओपे बैठ के चल जाए। चला। गड़िया कहाँ बा हो? यह बा सरपंच। अरे राजू, गाड़ी है, ई साइकिल है? सरपंच, घूस के ना हो, वेतन आ हमार वेतन। पकड़ा, बैठा। हाथ जोड़ते ही साहब, माफ करे, पे न बैठ पाउब हम। अपने ग्राम सभा में वोट मांगे पैदल ना गिरने की ना, तोका पूरा काम दिखाते हैं, पूरा ग्राम सभा हम पैदल चलब। सरपंच, का हो? इहे सब काम कराया तू? अरे, जोन पहिले के प्रधान रहे ने, उ सब काम, हमार काम तो क्षेत्र पे चलत बाबे, आप चलें आगे। चला दिखावा। खाई के डबल बीरा के पान फलाने बनिहे फिर प्रधान, त लेके चार जने के हो, सुनत बा? लेके चार जने के तगड़ा फिर भौका। प्रधान जयराम। जय राम, जय राम। कमाल करिहे ना, आपस में फिर से लड़वइहें, फिर थाने तक पहुँचइहें। 5000 दिया के, 5000 दिया के थाने। जय सरपंच। जय राम, जय राम। अब तक ना आए रहेन, आज चला आए हैं दौड़ा। लागत बा बड़े साहेब आए हैं का? रुका, सबनो बुला ले त बताई। ए, हियाँ आवा, जहो, हियाँ आवा, हियाँ आवा। कहाँ का अकवा? सरपंच पैसा ना देत रहेन, भाग गऊ। आज बड़का साहेब आए हैं, कुल पैसा लूटे के बा, जितना उधार करे हैं। चला ठीक बा, चला चली, चला। फोन आवत बा। उठाइए ना। या ले। मेहरारू फोन। उठाइए ना। हाँ, शिमला मिर्च ठीक बा, ले आओ। ठीक। तहार पूरा काम हमका सही दिखात बा, पर कुछ कुछ घोटाला किहे अहा तू। ए, इतना बढ़िया काम करवाओ त ई घोटाला रच्चो ना भवा। फोन आई। उठाइए ना। हेलो, हाँ सरपंच, पकड़ा, लिखा, मसाला, शिमला मिर्च, लिपस्टिक, टमाटर। ठीक बा। एक काम करा सरपंच, सोयाबीनियो लिख ले। ठीक बा। लिखिया? कहो, ये सब का हुआ हो? सामान आटे घरे गए। तू हो डरात अपने मेहरारू का? ई मेहरारू से में डराए वाली कौन बात? अरे चला। खाता ना का तू? अरे चला ठीक है, कौनो बात नहीं। समझत ही। सरपंच हो। हाँ साहेब। जौन टाइम के अनुसार हम निकरल है, अब ओकर टाइम कंप्लीट होइ गया बा। हाँ। ई जौन तार पूरा काम तो ठीक बाटे, पर तू जौन 2.75 करोड़ लेहे रहा, ओहमे से 2.25 करोड़ के काम तू दिखाए अहा, और सब रुपया कहाँ गा? अरे काम होत बा क्षेत्र में। चला तब ठीक बा, जितना सामान लिखे अहा, एक रुपया देबे। अरे धीरे से बोला के सुन ले, आपन मोबाइल नंबर बतावा, तोरे को हम भेजवा देब। पैसवा भेजोगे उ ठीक बा, उ तो कमवा के रुपया भेजोगे, समनवा के रुपया। अरे चला, तय बात तय। चला। प्रधान, पैसा देबे कि नाहीं? बेटवा, सब चीज तो ठीक करा, इन पैसा के बात हमसे न करा। काहे सरपंच? हमरे मेहर लड़के बच्चा हैं। लेबर भाग गया था, पैसो जरूरी बा सरपंच। ना, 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 पैसा के बात हमसे न करा। पैसा से मनई बिगड़ गया था। पैसा कमाए को चाइना जा, जापान जा, नेपाल जा, पाकिस्तान जा, लेकिन पैसा के बात बेटवा हमसे न करा। पैसा ले जानते मनई बिगड़ गया था। एक दा कन्या, इसे प्लास्टर करे से घरा उज्जर हो जात ना, व्हाइट सीमेंट से का प्लास्टर कर देबे, एकदम गोर हो जाए, कदे करिए बात है। बहस करबे? अरे प्रधान, गलती होइगी, पैसे बताई दे, मेहरी हमार बीमार बे। चला ठीक आया, एक दो दिन में दे देबे। ठीक बा। हे सरपंच, एरहन मनइवा जौन है ना, गड्ढवा में कम खने है, 3 फीट खने है। चल ना पावा, आवा। नरेगा से काम, दूसरा मंजिल इतबा का नापी? दूसरा मंजिल खातिर ना उनकर कॉलोनी पास कर। सरपंच, तू 3 फीट कह रहा ना, ई 3.5 फीट खन दे बा। चला ठीक बा। नहीं, नहीं सरपंच, हम सुने रहे 4.5 फीट के गड्ढा खनात बा, हमारा 3.5 फीट खने यहाँ। अरे कुल तोहन दे दी, 1 फुट पैसो हम न ली, अगले प्रधानी में हमका पैसो ना खर्चा करे के बा। 3 फुट कहे रहे, मन नहीं जानते, 3.5 फुट खन दे यहाँ। अरे वो तो गलती से खनाई है। चला ठीक है सरपंच, चलें फिर। चला ठीक है फिर। हे, हमरा सब निकल हे, हमरा सब निकल बे। हे, निकलवा दे उनको, कहो। कट्टा जे बोली मर। का सरपंच, कहाँ से मनई लाए है? आए निकाले इन्हन के, हमका खींच लेना हो, सरपंच के निकाल ले सब हमका तो। अच्छा, आइए, आइए। हे, हे, पहले हम जा, पहले नहीं, पहले हम जा। पहले हम जा। पहले हम जाओ। हे, तो जन पहले खड़ा जेकर कहा ना, वही पहले निकले। हे, पहले हाथ दे। अपने कारतूत के, अपने कारतूत के। पागल हो गए का बे? एमे केस ठेल दे हमका? पैसे वैसे देबे ना करते, हम ना निकाला। पहले पैसे दे तब निकालब। मिले, सबका पैसा मिले, पहले बहरे निकाला। ना हे भैया, हम ना निकालब, हम भाग जात ही। ई तो भाग गा। अब का होए? होए? राजू, तोका सब का पड़ी? वहाँ मेहरारू गोझिया बनाए बा। अरे हमहू सबका तो लिया चले होता, खिया दे होते फिर। पैसा कौड़ी दिए बन का निकाले उ? अब का होए?